जय राम, हम संक्षेप बरनवाल, अवधी प्रादेशिक समाचार में आप सबके करत हई स्वागत। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से बा। संभल, उत्तर प्रदेश के संभल में सपा विधायक समेत 102 समर्थकन पे एफआईआर, बिना अनुमति के निकाले रहन जुलूस। आजमगढ़ निकाय चुनाव के लेके देर रात तक चली बैठक, 12 जिलन के जनप्रतिनिधियन के साथ बैठक करेन प्रदेश अध्यक्ष पुष्पेंद्र चौधरी और क्षेत्रीय अध्यक्ष सहजानंद राय। टिकट न मिले से भाजपा से नाराज जाट, मेरठ में जाट महासभा किहेस बैठक। कानपुर में थाना से ट्रेलर के रिम सहित टायर चोरी, हेड मुहर्रिर अज्ञात पे दर्ज करवायन मुकदमा। 13 जनवरी के हादसे के बाद से खड़ी रही कानपुर में ट्रेलर। लालगंज में राज्यसभा सदस्य प्रमोद तिवारी किहेन जनसभा, कहेन नगर पंचायत के हर वार्ड में होत बा विकास, विपक्षी एकता से घबराई बा मोदी सरकार। अखिलेश कहेन सरकार से कुछ भी पूछा, जवाब तमंचा मिलत है। बीजेपी के दिवालियापन है, जो सुने उ समझ जाए कि का करत है। सड़क सुरक्षा के लेके कई गई जागरूक, 1090 चौराहा पर लखनऊ ट्रैफिक पुलिस और स्वेज इंडिया के सहयोग से चला अभियान। भाजपा पूर्व विधायक सेकंड डिवीजन 12वीं पास, पप्पू भरतौल 52 की उम्र में किहेन इंटरमीडिएट, सोशलॉजी में डिस्टिंक्शन, रोजाना 5 घंटा की पढ़ाई। उत्तर प्रदेश में कोरोना से बुलंदशहर में बुजुर्ग की मौत, 24 घंटा में 627 नया मरीज मिले, लखनऊ में सबसे ज्यादा 120 पॉजिटिव केस। अशरफ के वायरल भई चिट्ठी, प्रतीक के वकील के जवाब, फर्जी अहै, असली लिफाफा कोर्ट पहुंच सकत है, कहेन मर्डर हुए तो खुले नाम, ऐसा बताए। इकाना में आईपीएल के दुई मैच के टिकट महंगा, 349 रुपया के टिकट 1250 और 1500 मिलत बा। लखनऊ जायंट्स के आरसीबी और सीएसके से है मुकाबला। बरेली में बी फार्मा के छात्र प्रबंधक के मारेस गोली, कान से छुई के निकल गए फोन लावे, 15 दिन पहले भा रहा अरेस्ट के। उत्तर प्रदेश में जालौन में मुख्यमंत्री के दौरा के लिए प्रशासन अलर्ट, डीएम एसपी कार्यक्रम स्थल के निरीक्षण, कहेन अधिकारी तैयारी में जुट। कानपुर में प्रचार के दौरान भिड़े भाजपा प्रत्याशी और निर्दलीय प्रत्याशी, सैकड़न की संख्या में समर्थक सड़क पर उतरे, थाना कई गए घेराव। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से रहा। अपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग हो तो अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।